तोहर गसिया छोलत है? हाँ। ई तोहार है? हाँ। अरे। ते शर्ट पैंट छोड़, ते सारे के चड्ढी तक खरीद ले जानी सारे, ते तो बाहर साया उठा दे, सारे नंगे हो जाए। देखा, ढेर बोला जिन करा, समझे? एक चड्ढी वाली औकात करते। अरे, बात कर, खरीद के दिखाओ। अरे, दिखा दे। अरे, अरे रोशनी, कहाँ जात हऊ? घरे जाती, का भाई? अरे कुल जवन हंसत रहे हमरे ऊपर ना, आज हमार मेहरारू नई चड्ढी लिया है, देखबू यार, देखा एकदम नया। अरे बस, अरे मला पैसा नहीं है, देखा चड्ढी आज हम खरीद। आज बहुत चढ़ा वाले लोग हो, नहीं तब क्या हुआ, तो आज मार की बात है। कौन कहाँ परा है? हाँ? कौन कहे सो? खुरपी भुलाइ के रहे, वही आने आए हैं। कब हम तोके फिर दोबारा भेजे से? क्यों ना? क्यों ना? ना। झूठ बोलबा? झूठ ना बोलते ही सही में। क्यों ना भेजे से? हम खुरपिया आने आए, खुरपिया कहाँ सरवा गिर गए? खुरपिया यहीं छूटा रहा ना, देखू ना तू। यहाँ कहाँ खुरपी छूटा रहा? यहीं छूटा। अरे बौरा। जाते छोल, खुरपी जाते छोल के लेके आते जाते। जल्दी से लेके आवा एकदम। ए, बहुत अरे, अरे, मारे बाबा। जब कटिया कहाँ पर का फिर वापस? भोसड़ी वाले भेजन चढ़ाई बढ़ा के मार के मेहरारू फेर साया पहिना के भेज दे। सारे भोसड़ी वाले पता नहीं कवन दोस्त हैं, सारे रोज मार खिवावत हैं। हमहू सरवा अइसन होइ गया, मेहरारू खाते मार खात खात हमरो हालत खराब होइ गया। एको दिन घरे छोड़ के भाग जाए। सरवा को भैंस चरावा, घास छोला, घास वाला, बर्तन माजा, साया साड़ी कचारा, ये कुल रह गया हमार जिंदगी सरवा। बल्कि सधुए बना होई तब। बरसेला नजरिया तोहरी, बरसेला बदरिया हो, असरे में बीतेला उमरिया हो, सवरिया तोहरे भइले कचुनरी के फूल। अरे, वो देखे। अरे सर भाई, प्रदीपवा का रे? सही में यार, एकदम। सर, बहुत बड़ा चूतिया है रे। अब भाई सार काल है, इतना सारे समझाए हैं, फिर सार साया ब्लाउज पहिर चलाए, ई सार सुधरे नहीं। कब्बो ना सुधरी अब। देखे, साया ब्लाउज पहिर के सार, इतना सारवा मॉडर्न जमाना है, साया ब्लाउज पहिर के सार घास छोलत है। चला कहीं चढ़ाई बढ़ाई। आओ चल। असरे में बीते ए भैया। का रे? ओ दिन मेहरारू चढ़ाए बढ़ाए रहा, मार खिवाए रहा है, आज मारे नहीं। बस सारे नहीं ते नरकटा सारे समझ रहा थे, चल मार एक डंडा बे ने। तोहर गसिया छोलत है? हाँ। ई तोहार है? हाँ। अरे राजू के छोल लई तनका ही में। हाँ? नहीं। काहे के? ऐसे के। छोड़ ले भाई तनका। खुरपिया मारा रे बापा रे बापा रे मेरे मैया रे। ई तो कुल लड़का सारे। भाई ओए, का हाल है? ऐसे यार हरदम मुँह लगे हैं। सारे पागल सारे कुल आ गए फिर। और का हाल? का बकबकात है? ए, है चूतिया उतिया का तू? का चूतिया है, चला जा, जा, वही दिन हमें मार खिवा रहे, फिर आ गई। Oh no! यार, रतिये वैसे मार खाई ले। अब कहीं देखी, अरे सारे बोधिनियत कम से कम ऐसे बढ़िया रात की तो और सारे अरे यार, मार खाए रहे ना, देखा फाड़ गए। अरे भाई, तोहार सबका हाथ जोड़े थे, तू सब जा रहा है, हम घास छोले आई है, मैं छोले। अरे! Oh no! लड़का वो देखा, हमार खुरपी लेके भाग गए। अब हम्मे मारे आज मेहरारू फेर। ये मेहरारू खाथे मार खाए, ये लड़का ना आए, एक चूतियो आए तो हम मार चली जाए, समझे? चूतिया थबे करे, मेहरारू खाथे मार खाबा, लड़का खाथे मार खाबा, जैसे सयान मिलिए तो हम डांट देंगे तो मुँह देबर। अच्छा, तो और का? बतावत है। कैसा तोरे हिम्मत उम्मत बारस क्या? हिम्मत तो है ही है हमरे। तोरे सारे हिम्मत ना है, कुछ ना, खोखला है, सार साया पहिरे थे तोरे देखे चड्ढी खरीदे के औकात ना हो। चड्ढी? और का? हाँ, तोहई का पता आई है। हाँ। चड्ढी अब हाँ तुरंत खरीदवाई दे चाहिए। वही तार चोंगा सार खरीद के दिखाओ। खरीद के दिखाई? दिखाओ। अपने मेहरारू को आज कहे ही लेके आए जरूर। ए यार, मेहरारू कहे हैं। ऐसा लागत हो सुगा भाई मेहरारू से देख चूतिया सार, बक सारे नहीं थे। मेहरारू से कही के तो चड्ढी मंगावत है। और का, उ जात हमार कुल सामान लेके आवत तू ना खरीद पौता? हाँ? तू ना खरीद पौता? पैसे वही ना ले हम भाई। अरे, तुम देखे। का कहे है? ते शर्ट पैंट छोड़, ते सारे के चड्डी तक खरीद ले जाई सारे, ते तो बांस आया उठाए दे सारे नंगे हो जाए। देखा, ढेर बोला जिन करा, समझे? एक चड्डी वाली औकात करते हैं। अरे, बात कर, खरीद के दिखाओ। अपने मेहरारू कहे, या बाहर लइका हो, अगर तैने यहीं रहो, हम पहन के आवत है चड्डी आज। हाँ, हाँ, जो हाँ, यहीं भैंस चरावत है। हाँ, यहीं रहे, आवत है। हाँ, यहीं भैंस चरा, हाँ, यहीं रहा। हाँ, आज सारे चड्डी। तो चड्डी एक लेके आ जाए, जानी तो के हैं। हाँ, ठीक है। लेकिन खुरपिया चरवा लेके भाग गए लड़को। चल, अच्छा, चड्डी हम आवत है ना, तो धन ही रहे, हाँ। हमारी ही रहे दे, नहीं तो पता पाए खुरपी छोड़ाई गए, चड्डी ना दे। अगर सरऊ तुम मनई होबत लेके ना होबत का लेके बा। तू सरऊ ना, यही रहे। अरे, यही रहे, हम लेके आवत है। हाँ, हम पहिन के आवत है। हाँ, चल, हम पहिन के आवत है, चल। जो है, ले जो, घास पात। ना, ओके रहा, जावत है। हाँ, जो हिम्मत हुई लेके आओ। सारे नहीं तो, सारे नरकटा, सारे ब्लाउज साथ पहन के आओ, घास को लेके हाथ में गोरा की चड्डी खरीद ले। अरे यार, हमें मत एकदम रहा जैसे हम सब है। पैंट सारे निगोटा सारे न खरीद पावे। आज सरऊ लोग के चड्डी के औकात हम दिखाई, बात चड्डी पहन के। ए, सुना था रे? ए, सुना तो रुको जरा, का बताई हम सबर करो। ई कहत रहे चड्डिया गरऊ बजरिया आने, जब पहिन लेई, देखा बैठी जान। बैठत का होत था? घसिए। घास छोले तू गरा है ना? हाँ, घास। का भा घसिए था? वही छोल के रखे इधर, चड्डिया पहिन के जाए, तुरंत लेके आवत है, फिर जात है ना। बगैर चड्डी ना रह गया? नाही, जहाँ बैठी थे ना, कुल हंसई लागत है। हाँ, बगैर नहाए ना पहिने खाओ, नहाए तब पहिने के बा। द पहिन ले, तुरंते जाते, फिर आई घास लेके, फिर नहाई, फिर वह चड्डी। कितना छोले है घसिया? घसिया ढेर के छोले, जब बैठी थे ना, साया खुल जात, एकरे वजह से हम कौनो से उठवाए ना, ढेर के हवे, द चड्डिया पहिन ले, तब जाए उठवाए के लेके आई। खूब बड़ी जा, हाथ मुंह गोड़ कैसे बताई, सारन दोस्तन से, सारन से चैलेंज चड्डी लेके आवत है, लखा जी। हाँ, लेके आवा, आवत है। अब चली कई बार और छान ले, सरऊ लोग कहाँ है सिसवा का करिए। और नहीं सबके आज दिखाई हम चड्डी, बहुत कहा थे ना। अब हाँ, अब चली, अब चली सरऊ लोग। No, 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 no. कहाँ गया? चड्डिया ला हो। देखा लागत चला गए। एकदम बकचोद हन, बेगर पहिने चला गए, जाए भर नहीं है तो पहिने ना है। देख के दिखाई। अरे, का हो भौजी, आज तू अकेले कैसन चली आऊ? हमरे साथ ना आओ, घास छोले के है चलत है। हम जात रहे ओहरा ही देखे है, बढ़िया रात ही हम छोले लागे। अच्छा, तू आज ना आओ साथे। अच्छा भौजी, आज दिखाई तो है, यह देखा चड्ढी आज हम खरीद लिया, देखा। जा बौरहा, मजाक करत है आई के। हाँ, कैसन मुँह तोपत हो, जा ना आइबू घास छोले तो जा। आज करो लोग के दिखाई। अरे, अरे रोशनी, कहाँ जात हो? घरे जाती का भाई? अरे कुल जवन हंसत रहे हमरे ऊपर ना, आज हमार मेहरारू नई चड्ढी लिया है, देखबू यार, देखा एकदम नया। अरे मला तो बेहुदा हो गया। कैसन इतना नया चड्ढी लिया है, तब तो हम सबके तू शर्म जा, लंबाई बुद्धि को हम शर्म ना लगे। अरे बाप रे, इतना नया नया चड्ढी लिया है तब। ओ भैंसिया देखा था? का भैंसिया? वो देखा भैंसिया। भाई देखा, सरऊ छिन्नी कमजोर बा, दूध छिना देते ही नहीं बा। हे, हे, कहे ना कि चड्ढी का औकात ना हो, चड्ढी दिखाई दे तोहन के। कैसन रे, नई चड्ढी खरीद के लेके आए है, ले देख, ले। मत दिखावा, हटाओ। बहुत बढ़िया चड्ढी हो। बहुत मस्त। सब है? एक नंबर चड्ढी तो। हाँ, मान के ते मर्द है। हाँ। जो पूरा गाँव दिखाई आज के बाद सरऊ कहे जिन चड्ढी भी ना। ई चड्ढी जो पूरा गाँव दिखाई आओ। हम दिखाइबे करब, जौन जौन कहे हन कि चड्ढी तोरे पास ना है ना, सबके दिखाइबे, वैसे कि हाँ, जाते शेर मार, मार, जो। देख ले एक दाईं और देख ले। नहीं, नहीं, देख भाई। देख भाई। देख भाई। हाँ, ठीक है, पूरा गाँव दिखाई आओ। लेकिन अब औकात वाली बात जिन करे। एकदम न करे। हाँ, जो, जान ले। पूरा गाँव दिखाई का है। दिखाई के वहाँ आवत। जो। हाँ। एकदम पगलाई गए हन का। सरवा नंगे आई रहा, का चड्ढी पहिर के आई। लागे तो कर मेहररुआ देख ना, सर नंगे आई और ओकरे याद ना हुआ। मारे हो मेहररुआ से। अरे चूतिया सा लागत भुलाए कोई से चला आए, चड्ढिया पहिरे से ना, अब जात पूरा गाँव दिखा, जेके जेके दिखाए तो बात बियस गाँव में हल्ला मच जाए, सरवा नंगे डोलत है। जा, भाग सार नहीं तो हम लोग नाम लगाई दे। देखाई भैंसर उ लोगे के। सब जने देख देख बेहोश होइ गए, ऐसा चड्ढी इतनी महंगी वाली लिया है। अब लेई घास, अब लेके चली घरे। बस इतना बहुत होइ गया, अब चल भाई। ले, घास छोल के आइ गए हम। और देखू यार, देखा, चड्ढिया पूरा सब जगह दिखाई है, पूरा एकदम मस्त। हाँ, तो तार चड्ढी बहुत नीक लौकता। का भा नीक ना हो का? चड्ढी पहन के गया है, चड्ढी देता रह गया है, फिर हाँ? चड्ढी गया दिखाए, दिखाए का आया है? अरे बाप। हम लागत बरवा झारे में भुलाइ गए का चड्ढी, हम तो पूरा आधा गाँव दिखाई है। हाँ, तो सही में दिखाई आया ना। देखा, चड्ढी गरहन दिखावा है। अच्छा, ले जाओ चड्ढी, आओ बस पहले जा, लेता आओ जा। जा ले आओ जा, तब तुरंते पहले। हम तो सरवा का बताई, अब बड़ी बेइज्जती हुए गाँव में जहाँ जाब, सब बिना चड्ढी के देख ले, का बताई, अरे मेरी मैया रे, सही में बिना चड्ढी के रही। लागत बरवा झारे लगी, एक नाते कही तो ढेर चिल्लावा जिन करा करा। ला, चिल्लावा जिन करा करा। सरवा हमहू बिना चड्ढी के पूरा गाँव घूमि आए, बाप रे बाप, का बताई हम। भाई तो है, देखा चड्ढी आज हम खरीद।